A few moments later. ओ धनिया ब्यूटी बना के ओलर तू, हम निहारत रही। देखत गया? हैं? घरे मेकअप करके खाली बैठे कहि दे, 5000 का मेकअप चपोर के बस उहै करा बस। राजनी के का देखावे बिना। का करती है? मोबाइलिया में का देखत है? का करी, देखत है। अरे चला गोहूँ वोहूँ कटवाई ला, देखत हा पानी पाथर एतना बरसत बा 3 दिन से, पूरा गोहूँ बन्हा बन्हान पूरा पड़ा बाटे, बा 1 बीघा काटे के पड़ा बाटे। कब से कहत है कि चल के गोहूँ कटाई ले, त यही मोबाइल में का जनी का आया झाँकतिया का दिने का फोड़ डाउब हम। हम कहूँ न जाब गोहूँ काटे। काहे ना चलबू? नहीं, हम ना जाब। कहाँ से आई फिर रसनवा दनवा, कहाँ से आई, कहाँ से खाबू? हम ना जाबे काटे। चला ले पकड़ा दराती और चला अबे काटे के बा। चला आज मनई नहीं आए यहाँ, चला आज तुहिन के काटा, दुई मनई खेते में आए यहाँ बस। लखा तहाँ पानी उनका लेके जाके दई दे तो बहुत ठीक है। गए हम काटत रहे, पियास इतना तेज लाग, भाग के चलावत बाटे। चला उठा, चला ला पकड़ा दराती, आवा चला जल्दी काट के आवा। हम ना जाबे, हम आज मेकअप कराए के आए। अरे तो मेकअप कराए यहाँ तो ऐसे बैठी रहबू? मेकअप कराए में मनई चल के और तेज गोहूँ काटा था, तोहर मेकअप करिया ना होई जाई। नहीं, धूप में जाब खराब हो जाई। धूपे में जाबू तो धूपे से नहीं लेला देगा। चला तोहरे बिना हम छाता लगाए के बैठा रहब, चला लेकिन काटा आज तू। चला हम आगे आगे छाता ले रहब, छाता तोहरे लगाए रहब, ऐसे लगाए रहब तनिको तोहरे धूप ना लाग पावे, तोहका भगवान ही बचावे। ला पकड़ा दराती, चला उठा, पकड़ा। अरे नहीं रे, हमारे बाबा साहेब के जयंती है, अगर यहाँ चलबे लिया तो चलब, नहीं तो ना जाबे। अच्छा, तो अब चलिए, पैसा कौड़ी हो, चाहे जब गोहुआ काटबू तब पैसवा आई, तब तो लिया चला। दुइये पेड़ काट गोहूँ, लेकिन काट दे, का कहा दी, हमरे साइकिल में हवा नहीं ना, हम साइकिल में हवा भरावे, तो का चल खेते तक छोड़ देत ही, ओकरे बाद हम चला जाब। चल उठ, उठ, चल आओ, चली, चल, चल जल्दी जल्दी काट दे, जना आज कट जाए, काल मनाई दी गेहूँ, ठीक है? चलो, ठीक। हिम जुटा ही में, हियाँ से काटा पूरा, हियाँ तक काट जावा जल्दी जल्दी। बैठा, इतना हम काट के गए रहे, देखत या पूरा हुआँ तक त सुबेरे से काटत बाटे। और अपना घरे में मेकअप करके बैठी है। अब कहीं काटा तो पता चले, कहे पानी लिया पहुँचाए दियो तो पनियो नहीं लिया पाऊ। काटा हम जाई साइकिलिया बनवाई जाई का? आ साइकिलिया में हवा नहीं तो नैहरवा तोहरे कैसे चल पाई? हाँ, तू मेकअप करे लगबू तो हम जाब अपन साइकिल में हवा भरावे खातिर। एको और दराती लिया हुआ तो हमहू कटवाई देई। तो कहे अब तक चली हम काटी, आ तू खड़ी रह बेना हमका हमरे, ठीक है? ऐसे काटे, देखा पहले ऐसे से पकड़ा, ऐसे से जल्दी जल्दी ऐसे से काट डावा, ऐसे से। देखा, क्योंकि तेज तो हम खुद काट जाई, तू का काट पावत या, देखत या? हैं? घरे मेकअप करके खाली बैठे कहि दे, 5000 का मेकअप चपोर के बस उहै करा बस। राजनी के का देखावे बिना। ओ धनिया ब्यूटी बना के ओलर तू, हम निहारत रही। आज आवा चली ससुरारी, सढ़ुआइन हमार लखत होई, कहत होई, "जीजा हमरे अउतै नहीं है।" अब ओ का जाने कि साइकिल लेके। एक काम करा, तू एहपित बैठो, हम कैरियर बैठब, सीट पर अपने बेटवा के बैठब, बिटिया के हियाँ बैठब। अब चला जा, बढ़िया यार, अब तोका छोड़ के हम सढ़ुआइन निकलिए। हाँ, जा, तैयार हुआ, जल्दी तैयार हुआ, चला, अजोरे अजोरे पहुँच जाई ना, हम अपन धनिया धोई लेत बाटे। चला, जल्दी तय वो VIP वाली साड़ी पहिनो, जो 2000 का लिया, यह नहीं पता लगा, गंदी साड़ी पहिन के चला, चला तो फिर हियाँ नहीं है, ससुर हरेन हमार, कहाँ, कहाँ, ये ससुर कुछ खरीद नहीं पउते हैं? अब का जनी का करती है, इतना देर होइ गया बाटे, अबहीं यहीं संझा होइ जाए, लइके साइकिल गिरे लागत तो वही चिल्लाहट मचाई। कहाँ बाटे? अरे 5 किलो मेकअपवा लगाई लेबू तबही निकरबू का? गोड़वा हथवा में लगाई ले, नहीं तो लेके चला ही साइकिलिया में पिछवा बांध दियो, चौराहवा जहाँ रुकब हुआँ लगावत रहू मेकअप का। निकरा नहीं, बेर होत गया भाई। का हुआ, चिल्लाता है, चला। चला, आवा, बैठा, जल्दी जल्दी निकल चला, जाने में अन्हेर होइ जाई, तो हमें उहो नहीं बात है। एक तो बीड़ी कुड़ी के हमें नहीं है, अब का कहा दिन, जल्दी निकल जा, बैठा, ऐसे चली, जल्दी बैठा, बैठा, जल्दी बैठा, बेर होत गया है। अब तक तो पहुँच गए होइत, हम कौड़ियार चला गए होइत, खिदिरपुर छोड़ कौड़ियार पहुँच गए होइत, तेरी बुढ़ापा की। ले, पहुँच जाए। अन्हेर तो कई जाए, का कहा, केहू घरे के मनई तोहरे देखात उखात नहीं है। अरे चला, केहू वहाँ है घर में? चला देखा। हाँ, आवा, चला देखी। चला। इतनी देर होइ गई, कब से चले कहे घरे से, अपने अजोरे अजोरे ना पहुँची आए होई तो। हाँ? चला, आवा घरे में चला, केहू वहाँ घर में कि नहीं भाई, बतावा। हाँ? आओ अपने ताला खोलो। अरे, ई बतावा, हाँ? कि घरा ओरन तो केहू हइयो नहीं, तो वैसे 7 बजत बा, अन्हेर होइ गया है, सब कहाँ चला गए तोरे घरा वाले? अरे, खेते उते गाँव में गेहूं से। तो ऐसे दरवाजा खुला छोड़ के जाए चाही? अरे, आवत होइहैं, चला बैठा, आवत होइहैं। अरे, हम तो बैठिन जात बाटे, बतावा कि का कहा दिन, इतना रात होइ गया है, ई नहीं जानता है कि का कहा दिन, बिटिया दमाद आवत है अपने घरे से, तो तई व्यवस्था व्यवस्था रखे चाहिए, खाए पिए के व्यवस्था, पानी दाना आपके पूछी ही है। अरे, हम रुका जाई, बोला के आवत। जा बोला के लिया बाबू अम्मा का अपने, भैया को बोला लिया अपने। चला आ गए, बोलाए रहे। कहाँ चला गए हैं? जय राम बाबू। जय राम, जय राम। और? भैया ठीक है। और सब बढ़िया है। और भैया? सब बढ़िया कुशल है। सब एकदम समझ ला, सब बाबा साहेब की वजह से सब एकदम कुशल मंगल है। भैया लाओ तल चाय हो, सब इनका बैठा। अरे बैठा तो है, कब से आई है तोहरे घरे, तो कौनो घरे में देखा, कहाँ चला गए हैं सब जने? यही बाबा भंडारा में लगा रहे सब मिला हम लोग। हाँ, हाँ, हाँ। हाँ। चला, सब बढ़िया से होता है ना? हाँ, सब बढ़िया से होता है। बिट्टी, कहीं देखा चहिया बनी हो तो लियाओ भैया, दे चाय वो। और बतावा, खेती बाड़ी कैसे चलती है? सब ठीक है। कटाव उटाव के गोहूँ? नहीं, अबे नहीं, गोहूँ नहीं कटाव। अरे, इतना तेज चाय बनाई देउ। तो बनी रही ना। बनी रही। अच्छा, मतलब पहले से बनावना व्यवस्था रखे, घरे में तो रहे नहीं, हम कहला सुबेरवा चहिया बना के धर के चला गए रहे। एकदम मिल गए। चला पी लीन जाए तो फिर चला जाए। हाँ। वहीं पंडाल में चला जाए तो फिर बढ़िया से बाबा साहेब के तो फूल उल हमहू तुहू चढ़ाए दीन जाए, सब जने चला जाए। और जौन है सब ऐसे हो जाए। बाकी खेती बाड़ी मरवाए ला, बड़ा पानी वानी बरसत बा, ना एक आध दिन डाँठ ओठ बह जाई। अरे बहिन जाई की, बहिन। भारी भारी पाँव लागे निकरे पसीना, भारी भारी पाँव लागे निकरे पसीना, छिपे ना छिपाए दूनो गोल गोल सीना, छिपे चला बाबा, चली जाए, प्रोग्राम चालू हुआ है, चाय वो नाश्ता हो गया है, आवा चली देखी हाँ, आवा चली जाए, हुआ नहीं, बड़ी बेर होए, हम लोग जा घरे। समझा, आवा चली जाए, आराम से टाइम से निकल चला, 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 आवा चली जाए सब जने, और देखा जाए का होत ना का। अरे वाह, भैया।